अरे बाप रे बाप, बहुत तेज ठंडी लागत बा। अरे अब का करी हम, बहुत तेज ठंडी लागत बा। मम्मी, चाहवा बनाए लाओ, बहुत तेज ठंडी लागत बा। का करी, कुछ समझ में नाहीं आवत बा। हम कहत रही मम्मी हमार कि ना जा घूमे बाबू, ना जा घूमे, माने नाहीं, ठंडी बहुत तेज लागत बा। कल्लू, ए कल्लू, बच्चा कल्लू, हले चाहवा पी ले, हले, हले, हले हमार लाला, हले। कहत रहेन ना कि हर हर बगिया में घूमे ना जाओ, ठंडी इतनी तेज परत बा, ठंडी पकड़ ली तोहरे। अब पकड़ लीस ना ठंडी, हलो, हई चाय पियो, हम जाई बंगाली बाबा के यहाँ दवाई ले आई। अरे मम्मी, रख दे वही चाहवा, रख दे, जा दवाइया पहिले ले आओ, पी ली हम, खाई ली दवाइया, तब तक हमार तबियत ठिकाई, बहुत ठंडी लागत बा मम्मी, जा जल्दी ले आओ, जा। अरे बाप रे बाप, अब जाके तनी भर राहत मिला। अरे दादा हो, ऐसे भैया नखड़ा करो, तब जाए के कोई सेवा होई तोहार। हाँ, नाई तो कौनो सुनबे नाई करती, इतना कहत कहत हार जा, न चाय टाइम पे मिली, न पानी मिली, न खाना मिली। हाँ, अब तनी भर ताजगी आए। लाओ फिर सूत जाई ओढ़ी ओढ़ी के, नाई तो मम्मी आ जाई तो कही तो ठिकाए का है, और कहूँ जान गए ना, तब हाथ गोड़ हमार तूर दी मार के। लेकिन भैया बाबू, तोहरे लोग के सूते से पहिले और मम्मी के आवे से पहिले एक ठो गाना सुनाई दी बाटी, नाई तो गाना नहीं सुना पाए तोहरे लोग के। अरे गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा। साँवर गोरिया गजब तोहर नखरा, साँवर गोरिया गजब तोहर नखरा। अरे गजब तोहर नखरा, गजब तोहर नखरा, हिला टोला पहिने जब घघरा, साँवर गोरिया गजब तोहर नखरा, साँवर गोरिया गजब तोहर नखरा। साँवली सूरत देखे मन हरसाइल हो, मन हरसाइल। ओ काटी करेजा तोहे कनखी दबाइल हो, कनखी दबाइल। अरे ऐठत चलेलू जब घेर लेला बदरा, साँवर गोरिया गजब तोर नखरा, साँवर गोरिया गजब तोर नखरा। हो गजब तोर नखरा, गजब तोर नखरा। हिले टोला पहिने जब घघरा, साँवर गोरिया गजब तोर नखरा। अरे गजब तोर नखरा, गजब तोर नखरा, गजब तोर नखरा, गजब तोर नखरा। साँवर गोरिया गजब तोर नखरा, साँवर गोरिया गजब तोर नखरा। लाओ भैया, अब सूत जाई, नाहीं तो कहूँ मम्मी आई गए ना, तब जान लो कही कि तोहरे गवास लाग बा, तोहार तबीयत खराब बा, कि गाना गावे बैठा हो तू। भैया, तोहरे लोग के गाना अच्छा लाग होई तो कमेंट करके जरूर बतायो हमें, लेकिन अब हमें बिस्तर पे लेटे जो, नाहीं मम्मी हमार आई गए ना तो खूनी ही डारी हमें। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अरे ई कलुआ का होई गए तोका रे? आय, का होई गए हमार बच्चा, तुहे का होई गए दादा? कहत रहेन घूमो टहरो ना ढेर, हाँ, नाहीं ठंडी पकड़ लिया, लेकिन तू मान्यो नाहीं, तू मनत्यो नाहीं बच्चा हमार। हाँ, कहाँ गई तुहर मम्मी? मम्मी गई ही दवाई आने, बड़की अम्मा, अब्बा आवत हुई है, बंगाली बाबा के यहाँ गई ही दवाई आने। बहुत तेज मुड़वा पिरात बा बड़की अम्मा। कल्लू, ए कल्लू, का होई गए हो? अरे बड़के बप्पा ना पूछो, बहुत तबीयत खराब बा, बुखार धरे बा। ससुर नहीं के, कहत रहेन बगिया में ना घूमे जाओ, ना घूमे जाओ, बड़ा बयार चलत बा भाई, कलिया पनियो बरसा है। कहत है नाही, हमार ठंडी का बिगाड़ पाई। अब पता चला ठंडी का बिगाड़ लेई। हाँ, अबहीं तक तो तुहें कुछ समझे में ना आवत रहा, कितना मिनहा करत रहे, ना जा बाऊ, ना जा, लेकिन तू मानत नाहीं रहो। हाँ, एक ठो बुशर्ट पहिन लेबो और ना स्वेटर, ना मफलर, कुछ नाहीं लेबो और चल देबो ऐसे, तब ठंडी नाहीं पकड़ी? ज्ञान ना बाटो बड़के बप्पा, दवाई कोनो लाए हो तो बताओ। काहे दखिनहा कहाँ गई, दवाइया आने नाहीं गई का? मम्मी तो गई रही दवाइया आने, तू का लेके आए हो? हम तो कुछ नहीं लेके आए हैं रे। जाओ झिनकू के बप्पा, तू ऐसे चला आयो, हाँ? कुछ फल फ्रूट लेके आवे लायक रहा, तोहार तबीयत खराब भय रहा तो कलुआ काव काव लेके आए रहा। तोहरे इतना नहीं शर्म लिहाज है, हाँ? नहीं तो मारे एकदम धसाई दिहे हो। जा जल्दी लेके आओ कुछ। अरे यार झिनकू क अम्मा, हम लिहे रहन, लागत है घर ही भुलाई गए, हम कही तू लेके आवत हियो, एक नाते हम वहीं का धरे रहन। अच्छा तू ठीक है, यहीं रहो, हम जाई लेके आइत हई। बताओ, ऐसन ऐसन मनई परा है, एक नंबर के निठल्ला आदमी है झिनकू बप्पा। मने बताओ, खरीद के ओका घरा कान का करे धरे बाटे? ई नाई बच्चा के हमरे तबीयत खराब बा, ले आओ त दे देते, खाई लेत। हाँ, सबेरे से का जानी कुछ खाए बा कि नाई खाए बा। हाँ बड़की अम्मा, सबेरे से हम कुछ नाई खाएन है, बहुत तबीयत खराब बा बड़की अम्मा। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, ई कलुआ का होई गए हमार बड़की जीजी? आय, दिन भर खुदुर बुदुर बेचारा दौड़त रहा हमरेन के कामे कत्ती, कुल काम जवन काम रहत रहा तवन कई डारत रहा। अब तबीयत खराब होई गए बेचारे के। कहाँ गई दखिनहा मोर बड़की जीजी लड़का छोड़ के? हाँ। गई दवाई आने बहिनी, का करें, तबीयत खराब होई गए, दौड़ही परत बा, गई बंगाली के यहाँ दवाई आने। अरे बड़की जीजी, तू कब आई है? ये बहिनी, आए हम्मा बहुत देर होई गए, कलुआ बहुत तबीयत खराब है, दवाइया या लेके आयु कि नाई आयु? नाई बड़की जीजी, उहे दवाइया आने तो गए रहन, चाहवा दे गए रहन, हम कहन पी लियो। अब जाई हम बंगाली बाबा के यहाँ दवाइया लेके आई बाटी, तो वह दवाइया आने चली गए रहन। हमरे बच्चा के तबीयत खराब होई गए, काव कही। हाँ, घूम घूम कुल काम करावत रहिन गाँव भर के, अब केउ देखाए नाई परत भैया, न समझाई ला। हाँ, कि यहाँ वहाँ दौड़े ना जावा करो। देखो, आज घरी केउ कामे नाई आवत है। हाँ, चाहे नीक चाहे बेकार, हम ही कामे आई थे, दौड़ दौड़ के जाई दवाई आने तुहें, ओकरा में चाय पानी खाना दाना कुल बनाई देई। हाँ, जाने हो? नाई, नाई हो दखिनहा, अरे तू चिंता ना करो बहिनी। हाँ, खनवा हम घर सब बनाए भेजवाई दिया भाई, कल्लू कत्ती। हाँ दखिनहा बहिनी, तू चिंता तनिको ना करो। हाँ, अब हमहू जाई थे कुछ बनाए बनाए भेजवाई दिया, ले आई, हम ही ले आई। कल्लू, तोहार कैसे तबीयत खराब होई गए? हाँ, अब कैसन बात बतावा? आओ फुलगेना, निकल आओ, यही ओरी आओ बच्ची हमारा, आओ, चली आओ, आओ। अच्छा दखिनहा, हमरेन के चले दियो, हमरे चली खनवा वनवा बनाए के तब लेके आइत बाटी अब भाई। चल ले ललकी, चल, आओ चली, चल तो, चल। हाँ, चलो हमार बड़की जीजी, कुछ बनाए लावा जा कल्लू कत्ती, तबीयत ठीक बा तो, अभी फुलगेना आए यहीं बैठा है। हाय रे बाप रे बाप, दखिनहा काकी, ई तो बहुत तेज बुखार बा कल्लू के, दवाई वाई नहीं लेके आयु है? नहीं, नहीं, फुलगेना बहिनी, बहिनी है दवाइया लेके आइत बाटी। हलो कल्लू, उठो, दवाई तू खाओ और बैठो, और हम आई थे फुलगेना कत्ती चाय वाय बनाए लाई। हाँ जा मम्मी, बनाए ला, फुलगेना कत्ती चाय वाय बनाए ला। का करे तू उठ गयो, हाँ? तहार तबीयत खराब बा, सोता रहे चाही, यूथे उठ गयो है। मम्मी से अपने कहन, हम कहो कल्लू के तबीयत खराब होई गा है, तो कहीं कि कल्लू के तबीयत खराब कैसे होई गा है? हम कहन कल हियाँ पानी वानी बरसा है, वहीं घूम टहल लिहिन होई है, तबीयत खराब होई गई, तो कहीं अच्छा जात हो जाओ मिल आओ, अब ओकरे बाद में फल फ्रूट लिहे जाए, तो हम यहाँ सेव लाए बाटी तुम्हें कत्ती, तो खाई लो, ठीक है जा हमार राजा। अरे साला, इतना हमार फुलगेनवा हमसे प्यार करत रही, हम तो जानी नहीं पावत रही भैया, इतना प्यार हमसे करेली। तब तू का जाने रहे हम तुमसे प्यार नाई करिला? अरे तुम्हें एक दाईं देखित नाई तो हमार जियरा लागत नाई, हमार सोना बाबू करेजा। हाँ, हम कहन मम्मी से, हम कहन मम्मी नाई, हम कल्लू देखे जाब तो जाब। तो मम्मी कहीं अच्छा जाओ, जब नाई मानत है तो जाओ देख आओ, लेकिन जल्दी ये चली आयो। अरे यार, रहाइश तो हमरहू नाई रहत, तुहें हम देखित नाई तो हम का करी? हाँ, गए रहन तोहरे घर कोरिया, लेकिन तोहार भैवा जौन बा, लइका है डंडा, यहाँ वहाँ घूमत रहा। दो तीन दाईं हम गनौ गायन, हम कहन अब फुलगेना निकरिहैं, अब फुलगेना निकरिहैं, तो नाई निकरी जब, तब हम चला आयन। हम कहन कि दादा, कहूँ जान पाए कि या है फुलगेना कत्ती तो सार हमार हाथ गोड़ तूर दी मार के। यही के नाते हम गोहरावत रहन, गनौ गावत रहन, लेकिन तू सुनी नाई, तो हम नाई रुकन, वह हम चला आयन घरे। और वह दिन पनियो बरस गए फुलगेना, और ओकरे बाद में ठंडी बहुत तेज के लागत रहा। यही के नाते लागत है, हमरे तनी भर लागत है कुछ ठंडी वंडी पकड़ ली है का? तो तुहे बतावे के नाई चाही, हाँ? तो कौनो गाना, कोड वाला गाना हमें बताई दो, जौन गाना गाओ तो वही गाना सुन के हम फट से निकल जावा करी छत पे। बस देख लियो, हाय हेलो टाटा मिले के वहीं से प्लानिंग हो जावा करी, केउ जानी नाई पाई, जानियो? अच्छा, अब हम जब तोहरे घरे जाब ना, तब गाना जान तू कौन गाइब? घर से निकल कटरीना, गली में सलमान खान आया है। ई कौन गाना हुआ? हाँ, एक एक गाना तोहरा हो याद रहा कान कहाँ से। अरे, रितेश पांडे गाना हुआ, बहुत बढ़िया गाना बा, तू नाई जानती हो। जब अब हम आई तोहरे घर के किनारे उनारे ना, और जब नाई निकलबू ना, तो यह गाना गाई देबे। अब पट से निकल आए, वहीं से अपने के बदी बदान हो जाए, कहाँ मिले के, कहाँ नाई मिले के। हाँ, यही कत्ती तो इतना कुल ड्रामा करे हम। हाँ, फुलगेना मिल नाई पावत रहन तुमसे, यही के नाते ही कुल नौटंकी करे रहन। आय, तो तोहार तबीयत नहीं खराब है? तबीयत तबीयत हमार कुछ नहीं खराब है, नाटक करे रहन, तबे तो तू आयु है हमसे मिले कत्ती। बहुत दिमाग है तोहरे कल्लू। हाँ, तोहरे दिमाग के तो दुनिया फेल हो जाई तोहरे दिमाग के आगे। ये सब के उल्लू बनायो कि घर भर परेशान, ई मेर के लेकिन नहीं करे चाहिए ना। तो कलिया हमसे ढुरकुलिया मिला तब कहत बा कि कल्लू के तबीयत बहुत ज्यादा खराब बा, तो हम हाफा डाफा दौरी दौरी आयन है तुहे देखे कत्ती। यस तू हमें धड़कवाई दिया था, हाँ? ई मेर के नहीं करे चाहिए कल्लू, कहूँ हमार हार्ट अटैक आ जाई हमरे तब। अरे यार फुलगेना, हार्ट अटैक आवे तोहरे दुश्मन के, तुहे काहे आवे? हाँ, हमरे दुनिया के हार्ट अटैक कराई देबा कि हमरे के हार्ट अटैक आई? लेकिन मान गएन कल्लू, तू कितना होशियार हौ। अच्छा, अब हमें चले दियो, चले तो देर होत बा, फिर बाद में मिल लेबे तुहसे। रुक जाओ, मम्मी गई ही चाहवा लावत ही, पी लियो तब जाओ। नहीं, नहीं, चाय वाय अब नहीं पियब, देर होत बा, अब घरहूँ बहुत काम बा कल्लू, जाए दियो। जाओ भला भाई, नहीं के क्यों जिया के लिए तब काव खाता इसे तू चुम्मा ले लिया था। अच्छा यार, क्यों नहीं देख पाई, प्यार किया तो डरना क्या, कौन चीज के डर? अच्छा कल्लू, हम जाए दियो। ठीक बा, ठीक बा, लेकिन वही नदिया किनरवा बिहान पोखरवा किनरवा मिलियो, आइब हम वही, ठीक बा? कै बजे आइबो? सुबेरे हम 9 बजे आइब। भाई, भाई, 9 बजे उधर घाम नहीं निकलत, जानत हो, इतना कुहेसा परत बा। हाँ, 9 बजे नहीं आइब, 10 बजे आई जाबे। अच्छा ठीक बा, ठीक बा, 10 बजे आइब। का रे सारे कलुआ, तै इतना नौटंकीबाज है रे, घर भर के परेशान कराई दिहे फुलगेनवा से मिले के चक्कर में सारे। बड़के बप्पा, अगर तू कहूँ ई बात के लीक करियो, तो जानत हो, बड़की अम्मा के सामने तोहार बात हम लीक कर देबे, लेकिन कहूँ बात खोलेव ना, जान लियो। भैया, बहुत कमीना लवंडा है, बहुत कमीना लवंडा है। मने बताओ, ब्लैकमेल करत है हमहीं के सारी। नाई कहब भैया, हमरो इज्जतिया बचा रही, नाई तो तोसे के लागी, तोसे जे लागी ते बेकार होइ जाई, नंगा कइ के ओका नचाए डरबे तै। ठीक बा, हम चलित है अपने घरे भैया, तै सेव वो आए ही फुलगेना लइके खा भैया अपन तै। कहाँ चली गई फुलगेना रे कलुआ? मम्मी वो तो चली गई, लेट कर दी चाहवा लावे में। अच्छा हले तहीं पी ले तब। बड़ा बढ़िया चाय बनाए मम्मी। अच्छा ठीक है, अब सूत ही जाते। भैया, अब सूती के, फुलगेना से मिल लिहन, यही कत्ती तो नौटंकी करे रहन इतना। भैया, पहला कमेंट सोनी लता जी के तरफ से आया है, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो बहराइच से।" बहुत बहुत धन्यवाद आपको कमेंट करने के लिए बहन जी। मुन्ना शुक्ला जी की तरफ से कमेंट आया है, "बनवारी भैया मोटका दीदी को साड़ी खरीद के दो, कुछ कमाओ तभी तो सब पूरा होगा।" मुन्ना शुक्ला, गप्पू, ग्राम खबौर, प्रतापगढ़ से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने लुधियाना से कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने कमेंट किया है फैजाबाद से, "गजब का गाना बनवारी जी, सुपर वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया कमेंट करने के लिए। मोहम्मद रईस जी ने फैजाबाद से कमेंट किया है, "कल्लू भैया, वाह क्या गाना है, कहाँ से इतना इतना अच्छा अच्छा गाना लेके आते हो, सुपर वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। मोहम्मद शफीक जी ने मुंबई से कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अर्चना पांडे जी ने कमेंट किया है, "गुड मॉर्निंग, नई नई वीडियो आपकी नहीं आ रही है कल्लू जी, और ज़्यादा वीडियो बनाया करो।" गोंडा से अर्चना पांडे। बहुत बहुत धन्यवाद बहन जी। और अभी हम 2-3 दिन के लिए बाहर आए हैं, बहुत परेशानी हो रही है वीडियो बनाने में, इस वजह से नहीं वीडियो बन पा रहा है। 1-2 दिन में मैं डेली वीडियो आपको डालता रहूँगा। थोड़ा मैं बाहर आया हूँ, इस वजह से नहीं बना पा रहा हूँ। बहुत बहुत धन्यवाद कमेंट करने के लिए। औरंगजेब खान जी की तरफ से आया है, "वेरी वेरी नाइस वीडियो कल्लू जी, मोटका जिज्जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा है।" संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। आकांक्षा सिंह जी ने कमेंट किया है अहमदाबाद से, "वाह बहुत बढ़िया कल्लू भैया।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। अमरावती जी ने कमेंट किया है, "नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। आदर्श गुप्ता जी ने दिल्ली से कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद भाई साहब आपको। संगीता मिश्रा जी ने कमेंट किया है भांडुप से, "वेरी गुड वीडियो, तीनों जिज्जी को हमारे तरफ से गुड मॉर्निंग। गाना कहाँ से कल्लू लेके आते हो?" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। गाना आपका बहुत सुंदर लगता है, बहुत बहुत धन्यवाद। ज्ञानवती शुक्ला, मायावती शुक्ला, खबौर प्रतापगढ़ से, "मोटका दीदी का कंडा मत चुराओ भाई, जिज्जी कंडा चुराए जात है, जोर के हम पहुँचाए दीत बानी, पहुँचाए दीत है दीदी, बहुत जाड़ बाय।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। बाहुबली जी और आराध्या जी की तरफ से कमेंट आया है, अंशी, अमरेन, आराध्या, आरोही, रंजीत, सुजीत, इंद्रजीत, अलीपुर से, "बहुत अच्छे अच्छे कार्टून दिखाने के लिए शुक्रिया।" बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। जानवी वर्मा जी ने कमेंट किया है, "वेरी नाइस वीडियो मोटका जिज्जी।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। मीरा श्रीवास्तव जी ने कमेंट किया है बाराबंकी से, लिखती हैं, "वेरी नाइस वीडियो।" बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। तो भैया हंसते रहिए, हंसाते रहिए, आरके टच कार्टून देखते रहिए, खुश रहिए, मस्त रहिए। मिलते हैं अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ भैया, एक ठो निहोरा है आप लोग से, वीडियो देखे जितना जने हमरे नए नया भैया बाबू हमार वीडियो देखत हैं, हमरे आरके टच कार्टून के चैनल के सब्सक्राइब कर लिए, लाइक कर दिए, शेयर कर दिए, घंटी दबाई दे, तो नया नया वीडियो हम डाली तो आप लोग के मिल जावा करे। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के। खुश रहो, मस्त रहो, आरके टच कार्टून देखते रहो।